अरे ई का हो पदानुक माई, अरे पतोहिया खदेर दिहे ही का? देखो ही, कैसा बुढ़िया कालीन होत ही, टिभोली बोले दाई रहत ही। अब बताओ, हम आपन नातिन लिहे खेलाइत है, तब हमार पतोहिया खदेर दिहे ही। अजा भैया, कौन मेरा बात करत ही, मने यहीं आपन जीव वान करित है, नतिनिया लिहे खेलाइत है, कहे पतोहिया खदेर दी। हम तो कही क्या जाने आज कल का पतोह तो वही है, तहार पतोहिया वही लायक तबाने कहत हिउ। अरे जात रहन जिज्जी उज्जी घरे आज, तो यही कहन लाओ नतिनिया लिहे बैठ जाई, बड़ी बढ़िया बयारी चलत ही। अब जाब थोड़े देर बाद। अच्छा, ललका दखिनहा बड़को के यहाँ जात ही तो चलती हमहू चली, चली तो उनके बुढ़ियन से भेटा लीत। हाँ जाओ, उन्हों घरे आग लगाओ, बड़ी आग लगाओ, नहीं बूढ़ी हई है। अरे तो कौनो जरूरी है गठिया जोर के हमरे सथमा चलो, अगर पिछड़ चली जाओ। आ दादा, या नहीं के साथे लइ जाए। काहे मने तोहरे सथवा चली चलब तो तू खियाए जाबू का? काहे खियाबे या, चले खो तो चलो दादा। बुढ़ियन से ना आई के जीती करियरे फंसन। हे काकी, तनी भर दलिया के जुसवा निकार दियो, लड़को के अपने पियाए देब हम। आ तू तो दालिक जुसो पियावे के तैयार होइगो अपने लड़का के। रे दादा, कोयली से एक दिना कहे नी कि एक पसर तनिक दालिक जूस उस पियाओ लड़कवा के, तनी नरखरहो चीज पेटे में जाए, ताकत आई। अरे जवन दुआ देश कहत ही सेरेलक पियाइत है, भवावन बीटा कान का बोला पियाइत है। और कान का बोला गराई क्वार्टर मंगाए ही, कहत ही गर्मी आएगा भी हो पियबे। अरे तो कोयली जबरदस्ती करत ही काम। हाँ, जबरदस्ती तो करते ही, बड़ मनइन का दांत दिएली। या जेठानी, होई नकचान हो खनमा। अरे दादा, जानत हिउ, पदानुक माई वाई आई कही जुनिये बैठी घरे। औ तौ के चल बीसा आही चश्मा, हाँ। आ दादा, उ बुढ़िया का करे हमरे घरे चली आए, अब अपने लोग के सासु का भरिया आग लगइहैं। वह तो हमहू डरात है, अपने लोग के घर के बूढ़ा लोग का बार बार करिहैं। बताओ ले, मने यही जुनिये फाटी परी, एतना तो तमीज होए के चाहिए उनके लोग के, कि मने जेकरे घरे जात है, तेकरे घर का मनई का जने भी खाए पिए होइहैं कि नाई खाए पिए होइहैं, खाए पिए के जुनी फाटी परी। हाँ दादा, कि तो उनके लगे बैठ के गप्पा मारो, और कि तो उन्हीं के समन में परोस के खाओ। होई गा हो, दखिना जेठानी खनवा? सभे जनी खनवा पूछती हो। अब वही टाइम पर होई, जौने टाइम पर रोज होत है, कहूँ नवा है आज। अरे नाई दादा, पदानुक माई आही, चल बीसा बूढ़ा चश्मा, हाँ। यही मारा हम कहन कि होए वही जा, चलो सभे जनी बैठ जाओ, कहत ही दादा तोहरे जब आओ, तो हर हाथ छटका रहा था परिवार। तो कहूँ मने वन्हे एतना डरात हो घरा भर कि गोल बना के सभे उनके लोग के लगे बैठ जाओ। हाँ, मने जब परिवारी लम्बा है, तो क्यों यहाँ रही, क्यों वहाँ रही। कही था ना भौजी लोग, जाए के हेर के वही कोयली का बैठाए दो उनके लगे। अब एक से एक बात टिभोली बोली कोयली कि दोबारा उनके लोग अइबे नहीं करिहैं। आ वही दादा हमहू बैठी गए ना, हम चल बीसा कहूँ कारी नाई भर पइबे। ये कतौ उनका लगा बजावे वाला बात रहत है। हले दादा हमहू बैठी गए ना, हमरो नाई उनके लोग कहूँ कारी भरे मन कहत। पे जाबे 10 मिनट का चुपाई मारे सुन लेब खड़ी होइके जौन कुछ बतुआत होइहैं। तो लगा के बैठा है? के बैठा है? बड़की जिज्जी ही, और अपने देवरान जेठान मने वह तीनों बूढ़ा ही, पछुआहा ही। हाँ, यो दतुला बहनी जानते ही छुछुआती रहती हैं सबके लगे वनहू ही। ई का रे लाला, कहाँ रेंगत जात है? एकदम चिरकहवा के पराह काट के मुँह धरा है। देखो कस बकैया बकैया रेंगत है। ओ लियो, दाव निकाल के भाग गए। अरे अब बकैया बकैया चले लागे ना, अब लगे ना आए टिकता। हो, हम तो उन्हीं लोग का सोची था फाट परी ही है जुनिये। कौने हिसाब से अब कैसे परोसी खवाई घर भरे। आ दादा का करबू, तब बिना खाए चली, अब उनके लोग आई तो 2-4 घंटा बैठिहैं, जनते हो कौन मेरी। अरे भौजी लोग जनते हो कहत हो कि तमीज नाई है कि ला उठ परी सब खाए पिए जात हैं। नरक है, हम तो एक और खाई थे तो हमरे दूध बनत है, लड़िका पियत है, अब हम वहीं से बैठी रही। हम तो कही थे ना, परोस दी एक एक का खाओ सब। आ दादा ऐसा कैसा तू कह दियो एक एक का खाओ सब? पहले तीनों बूढ़ा लोग वहीं बैठी ही, बिना उन्हें खवाए कैसे खाए ले? कि तो ऐसन करो, परोस दियो, अब तीनों बूढ़ा का कह दिया खाए ले। अच्छा, बस अब दोनों जनी आके बैठ गई हैं जनिया, यह कहीं हमरे लोग का खाना ना एक और पूछी। आ दादा झूठो पूछ ले, या पदानु माई तुहू खाबू, या चलबीसा बूढ़ा तुहू खाबू। अरे हे भौजी, देखो पूछो उछो ना दादा, मने उनके लोग का पुराना आदत हुआ। तोहरे लोग का जानो, हमरे लोग जानी थे, हमरे लोग का नैहर हुआ। खात कैसे जो पहुँची जाए, अम्मा अम्मा कह दिए कि आओ हो पदानु माई तुहू खा लो कर। तो दादा जुरता कहाँ थोड़े दिहो, इहो नाई कहा नाई नाई खाए है, भूख नाई है। उनके लोग यही में की हुआ कि जब अगर पूछ लो कि आओ तुहू खाए लो चलो एक कर, तो कहिए दादा थोड़ा परसे आओ। ये तेरी की निहाई थी, तब सीधा ही कह दिया करें कि नाई खाब नाई भूख है, का थोड़ा परसे आओ, एकर मतलब खाए मना रहा था। हमरे अम्मा अम्मा बिगाड़े ही, केहू जब आए जाई, अब जो चली जाओ भौजी लोग कि चलो तीनों बूढ़ा खाओ, अब तीनों जनी उठत कहिया कहिया चलो हो तोहरहू लगे कर खाए लो, बस तुरंत उनके लोग कहनी है थोड़ा परसवायो पतोहियन से। हम तो कही थे जब ऐसा सब बात है तो परोसी के वहीं दे दे, बूढ़ा उढ़ा खाए ले, ना होई तनी भर थरिया मा अंगूठा संगूठा छुआ दिया चुप्पे से, जौने नजर आवे जरा ना खाना। अहोई, हमें तो तनिको चिंता नाई है, हमरे ऐसा तो ऐसा नहीं भूख लागत है। बस यह सोची थे भौजी लोग कि तोहरो लोग अब खाए बिना परी रहो उतनी देर तक। तो काहे नहीं बहिनी तोहरे भुखिया लागत हो? अब उनके का भूख लागी, एक रोटी आधी रोटी खाए वाली मनई हुए। भौजी, गर्मी भर हम नहीं सनाई भुखाई, तो कानी कहे गर्मी के दिन में हमरे भुखिया न लागत। हम तो दादा वही दुआरे पहिया वैसे साड़ी, पेटीकोट, ब्लाउज कुल छाँटि के गोलिया धैया है। सुतारे अरगनिया फैलैबो नाई किहन आपन। तो जाओ भौजी, फैलाई दे, झुराई जाए, बटोरे सिकोड़े कौन फायदा? का जाई, अब जैसे सामने परब तैसे जौन चलबीसा बूढ़ा ही चश्मा हा, लगाए ही चश्मा, उनके तीन आँख होइगा है। अब जुरते कहिए, "ये मोरी मैया, तोहरे पतोहिया जुल्फी कटाए रहत ही।" एक दाईं दादा बड़का हो कि मझिलको कि छोटको कौनो बूढ़ा से ऐसे आग लगाए दिए नहीं, तीनों जनी में से केहू रही हुआ सनाई है। आ दादा हम वही कति बहुत बोले गए कि बताओ मांगी पर का बार ना कटाक चाही, तोहरे पतोहिया जुल्फी कटाए रहत ही, मने बूढ़ा उढ़ा से अपने आग लगाए दिए हो। अब बहिनी हम शुरुए से आपन जुल्फी काटे रहित है, तो हमरे मुँह नीक लागत है। तो अब शुरुए से काटे रहन तो काटे रहित है, नाई बढ़ाई तोड़ाई कि पटिया के बान्ही। आ कहे दो ललका जीजी, तू राखे रहो जुल्फी, तोहरे मुँह नीक लागत है, हमारा काट दियो। आ तू तो और घर भरे काट दी कहो। हाँ, अपना तो ऐसा ताना सुनीला काटे के बाद, चली तोहरो काट दी, बस बूढ़ा उढ़ा कहाँ सबका बिगाड़त ही। हम ही कहत ही दादा नीक है सहेली था। पुरनके जमानन के मनइयन कहे कुल तो नीक नाई लागत। अपने मन का शौको सिंगार ना कर पाओ। काहे मने दादा, हम जब बियाह कर रहन, तो हमें तो दादा एतना डरवाए गए, एतना डरवाए गए ससुरिया माँ कि हमरे मुड़े पर से अचारा नहीं है गिरा। अब वह आदत पड़ गया तो आज तक कुल नाई गिरत है। अरे तोहरे कौन, तोहार तो बतिये न्यारी है। वाले अब का बतिये न्यारी है। ऐसा वही दिना एक ठो बूढ़ी आए रही, तो खड़े खड़े कहती, "दादा, तोहरे घर के पतोहन के गोड़े मा रंग में हार नाई लाग रहा, हर घरी ऐसा रहे रथी अड़ी ली हैं।" ए नहीं रही, बहू रहियो तू चीन्ही नाई पाइयो। वह चलबीसा चश्मा है रही, वो नहीं है कुल निहारा करती। हे, तब सही बड़ी परपंच ही बूढ़ी बना आवे, तब बनी अपने घरे। और काहे मने पदानु माई कम माही, अपने पतोहे के बात नाई केहू के देती, दूसरे कर लिया चाहेली। हाँ, तो ई तो है ही है, जब भाई देखो पदानु के माई का, तब वह नातिन चबदाए रहती लगे। जा दखिना भौजी, अरे अभी कौनो बात है दादा, जेकरे नाती नतनी रही है, ते चबदाइले रही। अरे नाई मने, जब तब ऐसे कबो मिली है, कहूँ कह दे, "ये नतिनी अलिहे रहती सथवा," तौन जुरता है बात काटे। अरे पतोहिया हिरकाए रहती हुई। नीक बा, जब तक हमरे लोग के पतोह हतोह है यहाँ, तब तक पुटुक जइहें बुढ़िया पुरनकिन। हाँ, वही में से नवा नवा निकरा करत ही क्यों ना क्यों। ई बात तो दखिनैया सही कहिस। ओ भौजी, हमरे हँसी लागत है कि गजब सब जनी जान बचा बचा चूल्हे लगे बैठ गई हुआ है। का करा जा बहिनी, अब नाई जानत होइए चलबीसा पदानु माई। हाँ, कि हमरे नाते दुई जनी कन्नी काट के चली गई चूल्हे लगे बैठी। अब जिज्जी पूरी बात बताई है, उन्हीं चपेड़ में पड़ी ही। अजब तोरे का बवंडली ववंडली घरवाए के गेटो नाई लगवा देती बूढ़ा उढ़ा कि टाइम टाइम पर खोला जाए। और का वैसे भड़सा अरे अस खुला है कुल तो जोने राही जेकर मन कहत घूम परत हते। आ दादा कुल से नीक है माँ सैत के बना खवा के आपन काम कुरमुन्ने न कह के 1 घंटा दोपहरिया में तनी आँख लगाई ले, तब के वहर 2-3 बजे फिर उठे आपन साँझे के जूनी के चाह पानी बनावे, फिर वहर तब के रात हो जा अपने घर का खाना पानी बनावे, खाए पिए अपने परिवार में। अब चार मनई आए जाए हो, सूती रहो, उठ के जाते करे लगे बैठो। अरे तो भौजी अब कुल सुखा नाई मिली। कुछो नाई, अब की सभे जनी लपटियाई कह, और कहि दियो गेट वेट लगवाए दे बूढ़ा लोग। हमार तो और न रखा, हम सारा काम घर का निपटाए के जो सोचिला घंटा आँख लागे तो क्यों ना का जरूर आ जाइए चाची, भाभी। हे, का जनी हमरे ही लोग का ई समस्या है कि सबका? हाँ, दकिया ऐसे बचा है। अरे काहे नाई, जेकरे गेटवा वेटवा लाग है, तनिक ते जरूर है आरामे मा है। कहो ललका भौजी। आ तब का दादा कुंडी मारे रहे हर से, आपन काम धाम निपटा के सूते बैठे, टाइम टाइम पर खोले, खोलबे ना करे। काती खोलबे ना करे। हाँ, परपंचवे हुई कोने। हे अब ललका जीजी, चलो दादा झूठपुर मुहडला पनिया पूछ लिया जाए, नाई तो अब बूढ़ा कहिए कि मने बताओ तनी लगा चली आए होती पनिया कह देवे, पनिया दे देती हूँ। चुपाई मारो दखिना, तू बहुत छटपटाती हो। पानी धानी पिवावे कोई तो अब जिज्जी जोर से चिल्ला के बोलाई है तब चला जाई। यह सब हमरे घर का लीला है कि हमरे भौजाई लोग जिस चोरवा चोरवा गजब बैठी ही टोला मोहल्ला मेहरारून के नाते। नाही बहिनी, हमें वह जैसा अब जैसा देखिए तैसे कहिए दादा, अबहियो जुल्फी राखे ही। हमरे जुल्फी पीछे पड़ जाली, हमारा हम नहीं सामने उनके परा चाहित। और दादा, हमें जैसे देखली तैसे कहली, तोहरे यह पतोहे मुड़े सचरा नाई गिरत। तू तो एतना, हमें तो जैसे देखी हाँ, तैसे कहली, या मोरी मैया एतना मोट चोटी है, को बरहो नाई झरत है। एकर मतलब बेमतलब निहारा करेली तोहरे लोग का सब है, आय? और का बेमतलब रहता है? आ वही दादा, हमें तो देखते कह देली फरियान लभली लगाओ गरहराए जाबू, आग लगाओ न लोग। हाँ, जान परत है वनही लोग एक ठो क्रीमिंग नाव जाने ली और क्यों नाई। हे बाऊ, हमरे तो डर लागत है। ऐसन करो ना कि आओ तोहरे लोग में से केउ जनी भीतरा बैठी जाओ, हम ही जाई दादा तनी भर वहीं दुअरिया ओरिया खड़ी होइ जाई कि अन्न पानी वानी सही बात है, पियइबे हुआँ बूढ़ा उढ़ा, जनते ही बूढ़ा उढ़ा के कतना निभात है उनके लोग से। हाँ, नहीं बाद में यह कहिहैं कि इतना इतना पतोह होते हुए केहू दुअरियो नाई ठाड़ भई, सनकार दी पानी पियाई दियो। ई तो बतिया दादा सही है। तब ऐसन करो ना कि वही दुअरिया के तनी भर ठाड़ी हो, हम तो एकदम से जाए लायक नाई है। जुरता है अब हमरे जुल्फी पर उनके लोग का निगाह परी। और दादा वह हाल हमारा है। जाओ हो ना दखिनहा जेठानी, तू ही जाओ, अपने दुअरिया ठाड़ी होइ जाओ। बस जैसे बूढ़ा उढ़ा सनकरिहैं कि मने पानी वानी पूछ लियो, तैसे अपन आयो घर मा, वहीं बतासा धरा है डब्बा मा, लाई जाओ, दइ दियो पिए। जाओ हो भौजी, पियाई दो पनिया, हमहूँ बाऊ नाई जाबे। नाई हमरे यहाँ से ससुरे तक का खबर पूछे लागन ई सब जनी। का करी बाऊ, हम ही चली जाई, टोला मोहल्ला में नहीं हुआ। आओ हो दखिनहा, बैठो। हाँ, हाँ, तू उठो, आई था।